भाई बहुत गुस्साने। गुस्साने, कहीं का करी जब नाही दिही तो, आ ना उनका बेचारों का तिल दिही, ना गुड़ दिही, ना गंजी दिही, कुछ नाही दिही। अच्छा भाई, वो आवत की आपन जब घरे आवत रही तो आवत की 5 रुपया के कतहूँ से तिल खरीद के ले आई और गुड़, उहे खरीद के लाए के आपन लइके आई। लेकिन अब उनके आदमी जौन बा उनका खाली हाथ देखे तो मारे लागे। जौन कपड़ा धोवे वाला पीटना रहत है, वही से पीटे लागे, मारे लागे। और ओकरे बाद फिर पटरा उठाएन, पीढ़ा जौन बैठे वाला होत है, वो पीढ़ा उठाए के मारेन, अब पटरा टूट गया, और थपकी टूट गया, जौन कपड़ा धोवे वाला रहत पीटना, वो टूट गया। ये उठा उठा बहाए बहाए मारेन भाई, वो बेचारो रोवे लागी। लड़के रोवत रोवत सोइ गए सब भूखे पेट, उनके आदमी सोइ गए, वो आपन रोवत रोवत रही। अब रोवे के का कही कि जौन तिल और गुड़ लाई रही, तिल गुड़ दुनो मिलाए के ऊपर वही सिकहर रहा, वही सिकहरे पे टांग दिही, सिकहरे पे टांग दिही। बहुत रात होइ गए रोवत रोवत, अब कहीं अब तो चाँद वाँद निकरिन गए होए। आपन वो खाली पेट, खाली पानी पी के बेचारा सोइ गई, तिल गुड़ वही सिकहरे पे टांग दिही।